खानौ बनावा, बर्तनौ माजा, और चार ठे बर्तन रहा धोए नाई सकिन जवन हउवे। बोल देई तब बूढ़ो के नेवल लग जाए, कुतो कहत हईन जवन हउवे। अब बतावा कितना बर्तन रहा, धोए तो सकत रहिन ना, लेकिन इतना कुल ना सब बर्तनवा माजे वाला। अच्छा चलो सब वैसे धो लेत है। ऐसन ऐसन तो सब बाइन, खाली सबके बना जाए, खटिया पहुँचाई दे, खाई ले जाए, तब तो नीक हऊ। अब कुछ बोल दे तो खराब हो जाए जाबू। पता नहीं कैसन है इन सब जनी जवन हो गई, दिमाग खराब हो जात बा। ऐसी अच्छा हमरो आदमी बाहरे रहत होते, हमहू परदेसे रही होई तब इहे जइही सबकर जवन हो गुलामी करे, कतौ ये कमइही, कतौ ये कमइही। ई नाई कहन कि इतना जब पढ़ा लिखा रहे तो नौकरी चाकरी ढूंढ ले होई जवन हो गई, उहो कुल नाई कह सकेन जवन हो गई। अबे बतावन, 9 दिन भूखी है, ना मुँह में पानी गवा, ना मीठा गवा। सबके बनवा खियावा, सबके गुलामी करा, इज्जत एक पैसा के नाई बाटे जवन हो। अब भाई बर्तन में मजात का भैया तोहार? हाँ अम्मा, बर्तन माजत है ये। कब बनाबू है? काऊ बनाई खाना? देखा, 10 बज के बाटे, ये भाई तू चाय तक नाई बनाई देबो। और का करी, सबेरे से उठी है, अबे तक करत है, खाना बनाए है, फिर सुबेरे उठे नाश्ता बनाए, फिर खाना बनाए, लड़कन के टिफिन दे, लड़कन लेके गए, तो का करी, गिर पड़ी। तोरे समझ ना आवत बा कि पहले ये भूखा बा 9 दिन को का व्यवस्था करे के चाहे। तो का करी, अब इतना परिवार हम जब सब बने खलिया तबे तो बनाई, का करी? अच्छा, जल्दी जा, धो के जा, 9 दिन भूखा है ना, और हमार ना सोचत है कि हम 9 दिन भूखी है। हाँ, जा जल्दी चाय बना के लिए आवा। बच्ची आई बाटे, ये पिए हुए, अब आई ने कब पानी पिए? बिट्टिस कह दे, तुम रच के बनाई दे, बर्तन धोवत है। नहीं, तू चला, तू खुदे भूखी हो ना, तू चला खुदे ही बनवाई है। जा आवत हूँ। हुकुम लगावे सब बाटे, हुकुम लगाए देंगे। चला करा जवन हम। चलिए अपना काम करिए, काम खत्म ना होते, दूसरा काम अढ़े उठत है। चाय बनाई चली जवन हो गई, एकदम माथा गरम हो जात बा। चाय का बनाई चली दे दी, सेंदाना खाए ले, दोपहर तो भवई बाटे जवन हो गई। सेंदाना खाए ले, ओकरे बाद जवन हो गई फिर बनाए देबे, सेंदाना दे दी खाए ले। चाय एक दोपहर का चाय पी, सुबह तबे सब पीबे की है, रही ऊपर वाली बात तो सेंदाना दे दी इनका। चिक्की डल गई। हे भगवान, एकदम थकाई लग जात है काम करत करत, तबो भी कोनो इज्जत से नाई होते। दे दी पानी पी ले, ओकरे बाद हलवा उलवा बनाए देबे, जवन हो गए खाए लेही। तब आई हम पानी सानी आपन पी ले, जवन हो रच के अपन निकाल ले खाए बिना। एमन तो तेल निकाल निकाल धरत गई ना हो, सबके लाज नाई लगे, जवन बर्तन तौने फने देही, माजे बिन हम बटबे की है, कुल काम करे बिन हम बटबे की है। पता नहीं कितना इनका से घसक पकड़े रहत है, जानबूझ के बर्तनवा ऐसे धरत हिन ताकि उनके गर्ज लागे मजली, काहे कि हमें तो केहू सब डाहे वाला त हमही के बान, दूसरे के बोले वाला बान नहीं। ले चली ओनही के दे दे, अपन खाए पी ले जवन हो गई। पता नहीं इनका सब त रोबे बढ़ा रहा था। बतावा दे, खाए बिना खाबो नहीं किहन। अभी सुबह से हो गया, इतना टाइम हो गया, पानी तक भी नहीं पिए, पियासो लाग बा। सोचे मीठा खाई, पानी पी ले, जब माँ पति न खाई, हमरे खाए से का मतलब बाटे? लागत है माई उनहु का अम्मा हमार भर देथिन कुल जवन हो गई। सुबह से इतना काम न करत होई तब पता न का करत जात होते। हमार तो एकदम माथा खराब हो जात बा। कैसन हमार किस्मत बा भगवान, केहू भी हमरे सपोर्ट में नाई बाटे जवन हो। न खावे चलते हमहू धई देबे, जब वो नाई खान तो हमहू भूखे रह लेबे। कैसन हो तू, खाए बैठ गयो? खात नाई है अम्मा। हाँ, हमार बेटवा भी खाए से ना, चाय बनाए रहो नाई? नाही, नाई बनाए रहे। काहे? हम सोचे दोपहर हो गवा बाटे, चलते दे दे पानी पी ले ही तब। जहाँ तू 9 दिन का भूखा बाटे न, तो उनका ये चाय से चाहे ना, पहले चाय पी के तब नाश्ता पानी करते हैं। और तू आदत कैसे खराब कर ली? सब सीखे नहीं है का कुछ? सुबेरे से तो करत है, कौन पहले चाय पी के, 9 दिन भूखा वाले न, पहले चाय पी लेई हैं, तब एक बार नाश्ता पानी करत हैं। चला रहा है तो जाके हम बनाए तो चाहिए। हाँ, जा बना के लियावा, हमहू पिए, बच्चियो पिए, तब पी लिहो तो हम, हाँ। जाते हम घरे। कितना हमार किस्मत जाए, सुबह से भूखे पड़ी ही, जाई चाय बनाई पहले।